चुनरी चढ़ावे, हाय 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 चला चुनरी चढ़ावे, हाय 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 चला चुनरी चढ़ावे, हो चला चुनरी चढ़ावे, आय हाय हाय चला चुनरी चढ़ावे, आय हाय हाय चला चुनरी चढ़ावे। रात मयरिया सपना दिखावे, चला चुनरी चढ़ावे, आय हाय हाय चला चुनरी चढ़ावे, आय हाय हाय चला चुनरी चढ़ावे। अरे बड़की जीजी, राम देखात ये जीजी, बहुत नीक लागत है ई वाला गनवा हमें। अरे दखिनाही, मजा आइ जात है गावइ मा। चला चुनरी चढ़ावे, आय हाय हाय चला चुनरी चढ़ावे, आय हाय हाय चला चुनरी चढ़ावे। जा हो बड़की जीजी, तू जसी बाटी जीजी वस हइये हउ मुला त। अरे का भवा रे ललकी, का भवा? जा बड़की जीजी, तुहका कहे चला बड़की जीजी, गोबरा उठाए दिया मुड़वा पर, जाई पटक आई घरवा मा। आ जीजी तू हियाँ बैठ के रंग लगावती हा, कब से हम वही सरिया पर खड़ी लखत हई तुही का, कि कब आवे बड़की जीजी, कब आवे गोबरा उठावे, लेके जाई घरवा मा पटक के आई हम। आ तू बड़की जीजी बैठ के हियाँ रंग लगावती हा गोड़े मा। आहि रे मोरी मैया, जा रे ललकी बहिनी, भुलाइ गए हम, राम धे कहती हई। आवत तो रहे हम गोबरा उठावे, मुला हमरा ध्यान से उतरि गवा, बैठ के हम कहे लावा रंगे लगाई ली। एकदम हमरे तीन चार ख्याले न रही बहिनी कि हमें ललकी बलाई के गई गोबर उठावे का। ए बड़की जीजी, उ तो हम जनबै किहउँ कि लागत बा बड़की जीजी भुलाई गई। उ तो कहा जीजी, तो कहा बड़की जीजी कोइली का माई गेड़ लइके जात रही छोलि के, उन्हीं का गोहरायो, त माई बेचारा गेड़ के बोझा पटक के हमार गोबर उठाई, फिर वही लागे अपन गेड़ उठाई कौनी खान, तो गई, गई वही के घूरम पटक के आवती है गोबर, नहीं तो वही जीजी लखती होई तो तुहका लखती रही तबहीं ले। अच्छा ये ललका जीजी, अब आए हा जीजी, त फिर यही लगे चैहा पी लिया जा सभै जनी, हाँ, छानी के धरे हई। ए बड़की जीजी, तुहू पी लिया जीजी, रंग वंग बादी में लगायु, ना चैहा जाए सेराए, जानी जीजी, त मजा आए ना चैहा पिए मा। हरिया दखिनहा बहिनी, मारी चैहा चैहा लगाए अहा, चैहा के सथवा कुछ आइटम बाय खाए वाला, कि वह निच्छे चैहे बा करियई, पिए पिए कहती है, हैं? हाँ हो बहिनी, करियई चैहा जमती नाई, यह जान लिए हैं, मजा नाई आवत बहिनी, करिया करिया। न देखई में नीक लागे बहिनी, न सवदवई नीक लागे। करियई चाह कवन चाह बहिनी, वसे भले चैहे न पिए हम तो कही थी। अरे बड़की जीजी, करियई चाह ना हुए जीजी, डेरा ना, दूधे वाली चाय बनाए है जीजी। चटकिलिया का छगड़िया बच्चा देहे बा न जीजी, त वही के छगड़िया के गयो जीजी, एक गिलास गार के लायो दूधवा। हाँ, बड़ी दुधारू छगड़ी बाटे, बड़ी दूध दिया था जीजी। चटकिली आ रही बलावे, कही चला दखिनहा गार लिया दूधवा लिए खोए। हम गए गारी लायो एक गिलास जीजी, वही के बनाए है चैहा। बढ़िया दूध वाली। पियो जीजी, पियो वाला ले। चाहे एक गिलास पिया, चाहे चार गिलास पिया जीजी। भक्ति दखिनहा बहिनी, छगड़ी के दूध का चाय केहू पियत है? छगड़ाहिन, छगड़ाहिन आवत हुए। नाही बड़की जीजी, बिल्कुल नाही। अरे जीजी, जानी पड़त बा जैसे एकदम भैंसी के दूध। राधे जीजी, तू बताई ना पाबू कि केथू के दूध हुए हैं, जानती ना रहा तो। जीजी लेके आयो, पहले ओका खौलायो, ओकरे बाद बनाए है चाह। बहुत बढ़िया चाह बनी बा जानी जीजी। आ छगड़ी के दूध तो फायदा करत है जीजी, 36 के 36 रुआ काटत है। अरे बड़की जीजी, छगड़िया के दूधवा बड़ा महंग बिकात है सहरवन मा, जानब सुने हई। हाँ जीजी, 150 रुपया लीटर। त और का ललका जीजी, छगड़ी के दूध महंग बिकाबे करत है। ओकर दवाई बनाई और बहुत चीज के काम लागत है। अच्छा, चैहा सथवा कुछ खाए पिए वाला आइटमवा बा कि सिर्फ चैहा ही बाय? अरे बड़की जीजी, बाय जीजी, बाय। अरे जीजी, कलिया वाला बसिया फरावा जवन रहा तली देहे है जीजी, गरमाई देहे है। बासी फरा बाय बढ़िया, और गरमे गरम चाह। लिहाला खाए पी लिया सब जनी, हाँ, गरमे गरम। ला रे दखिनही, छान चैहा। का रे कुली मिला, अबहीं यही घरहिन में रमझल्ला मचाए अहा रे। रे मोरी मैया, बूढ़ा आई गई। बतावा बहिनी, 10 बजे के टेम हुवत ही बाटे, आ यही सब जनी यही घरहिन में घुसरी बैठी हैं, रमझल्ला मचाए हैं बहिनी। इनके सबका नाई जनाई परत बा कि घरे से बहरवा निकरी, तिनची खेते बारी जाई, खेते बारी के टहली देखी, का हुवत बाई, का नाई। यह देखा, यनकई मटकाऊ का। खेते में धान बिलात बाई, झरी जात बाई। है मटकाऊ बैठ के रंग लगावती हैं। देखत यह बहिनी, हुवत भिनौखा यनकई टीका टाका शुरू होई गवा। अरे बूढ़ा, काहे इतना गुस्साती है? रंग तो लगावती है। हाँ, हाँ, मटकाऊ, रंग लगाई लिया, लाली लगाई लिया, क्रीम लगाई लिया, पाउडर लगाई लिया, लगाए लगाए यहीं बैठी रहा घरहिन में। खायू खूब बड़रवा भात खायू मटकाऊ। जब कुल झरी जाए त जाए उहे पइया ले आयु, उहे चुरे चुरे खायु मटकाऊ बड़रवा भात, बहुत नीक लागत है। अच्छा ए अम्मा, चुपाई मारे रहा, भिनौखा भिनौखा बोला ना। यहाँ जानिउ कि नाहीं, नीक नाहीं लागत है। चहिया छानी बा, चहिया पी लिया बूढ़ा तुहूँ, हमरे से चहिया पी ली, वही लागे जावा जात बाई खेतवा। दखिनही रहे आपन खाना पीना बनाए, हमहू बड़की जिज्जी जात है धनवा काटे। अरे काव करे जाबू काटे, काटे काव करे जाबू? बैठी रहा यही घरहिन मा। काटे कौनो जरूरत ही बाई नाई। अतरा दिन ले 9 दिन का नवराता मा रहा, नवरातन मा नानी लोग नाई गई खेते एक्कौ दिन। कहती रही हम बरत है, उपवास है, झुराए जाती है। जवन धान पिसान तैयार भवा रहा बहिनी, लराई गवा, आ ऊपर से नदिया के पानी आई गवा खेते मा। अरे रे मोरे मैया, फुरा अम्मा फुरा, नदिया वाला पानी खेतवा मा आई गवा? नाही मोटका, हम झूठ कहती है, मजाक करती है, हैं? आही रे मोरी मैया। राम दे बहिनी कहे विश्वास ना परे। यलहने 9 रोज, 9 दिन जबले नवरातम चला बहिनी खेते में गोड़ा नाई धरी, एक्कौ दाई झाँके तक नाई गई कि कवन हाली बाय, कवन नाई। हमरा गोड़ पिरात है बहिनी, हमहू न जाई पायो। आज गयो देखती है त बहिनी, धनवा एकदम सत्यानाश होई गवा बाटे। जवन भवा रहा तैयार बहिनी, उहो वहीं बेकार होई गवा। नदिया के पनिया कुल भरी गवा बा बहिनी खेतवा मा। राम दे बहिनी, आधा से ज्यादा धनवा सरी गवा बाई कुली। उहे पलैया पलैया कुपटै लायक बाय। उहे पलैया पलैया बहिनी कुपुट मिले त जान लिया कुछ मिली जाए, नहीं त जान लिया अबकी सब बर्बाद ही बाय। ए बूढ़ा, अबकी त अपने मंसूरिया बैठावा रहा। मंसूरिया तना हाली तैयार होई के बही बिलाई गा। ए जुलफाहा, तू त हमसे बोला ना करा नानी। का कुली खेतवा मंसूरिया वही बैठावा रहा? अरे पछुअरिया जौन बैठावा रहा, हाई बेरडवा नाई रहा है। वो कहाँ मंसूरिया आए? डरवा बा मंसूरिया, उ त बचाई बा, वही तैयार नाई भवा बा। जौन हाई बरडवा बैठावा रहा है, वका कहती है जुलफाहा, पनिया भरी गवा बा खेतवा मा सरत बाई धनवा। आही रे मोरी मैया रे मैया। अच्छा बूढ़ा चहिया पी लिया, ए दखिनही चहिया छान के दे बूढ़ा का पिए। ला हमरे सब पी, चला जाए खेतवा, धनवा काटी लावा जाए। दखिनही आपन त खाना वाना बनाए। थोर थोर काटा जाए चुकबै त करे। खाना पीना रहा दिया बनावै का। तीनों जनी कल्ला में हंसिया पकड़ा और खर्रा से निकला खेते। जाए के धान काटा। खाना पीना हम बनाई लिया भाई। एक जनी खाना बनाई है, 12 बजे ले यही खाना बनावती रही है। दुई जनी काव कटी है, काव सही रहा है दुई जनी मा। ई त बतिया सही न कहती है बूढ़ा, दुई जनी रही है त सही रियाए ना। चार ठो मनई गिनी लेती बूढ़ा त भले रहत। हाँ जुलफाहा, हाँ मनई बैठा है तोहरी किनाए, तोहरी किनाए मनई बैठा है यही घरहिन मा घुसरा। सब मनई जवन है टहली करे वाले सब गिनी उठा है कि यहाँ बैठा है तोहरी किनाए, पैसा कमाता है मैं सब जानियो। तोहरी खाने घरहिन मा ना बैठा है। गए त रहे हेरे, क्या कोयली के माई गिन ली, निरवाइन के गिन ली, पड़ैनिया गिन ली, कुली गिनाए है वही परवा जाती काटे वही परवा। अच्छा बूढ़ा गुस्सा ना, ठीक बा, हमहू बड़की जीजी, ललका जीजी जावा जाता बाय काटे, खाना पीना आपन दोपहरे ले बने, पहले धनवा काटा जाए, जवन जरूरी बाय। भरा से जा, भरा से तीनों जनी धान काटा, दराती जवने बा वही टाँड़े पर धरी बाटे, करिया करिया झोरा मा। जाने हो बड़की जीजी, सबके धान कट गवा बा, हाँ जीजी, सिर्फ अपने धान बचा बाटे, काट पीट के सब सपार लियत है जीजी, अपने परा बाटे है, जान लिया जीजी। ये टेंशन ना लिया दखिनहा बहिनी, अब खेतवा में पहुंचा जाए तो अपने सब वैसे काट के गिराई दिया जाए। अबे तू ऐसे मजाक समझे या, हाँ? हमारी केतना तेज केहू धान काटी नाहीं पावत है, टेंशन ना लिया, दुई चार रोज में अपने काट पीट के धई लिया जाए। हाँ बहिनी, बस जान लिया खेत में पहुँचे के दियर बाय। ए देखा मने ऐसा बड़की जीजी कहती है जैसे जानी पड़ता बा हेलुआ खाए का बाटे। खेतवा में पहुँची है तुरंते होई जाए टहली। अला यार तो 4 बीघा तो काटिन डरावा जाए ना, ढेर काटा जाए तो 4 बीघा तो काट के वाला रिन दिया जाए। ए बड़की जीजी, ऐसे हाँका न करा जीजी, हाली हाली चला खेतवा, हाँ। ऐसे गबर गबर बतियावा करबू जीजी तो फिर काटी होई जाए कुली। चलती है ई बहिनी, चलती है ई माई, तू तो जवन मेर कहती है। अहे जीजी, सही कहती है जीजी, ऐसे बतलावा करबू जीजी, खेतवा में पहुँचबे न करबू तो कैसे कटे धनवा? तू ही बतावा जीजी। चला जीजी, हाली हाल चला, ललका जीजी ठीक है कहती है जीजी, हाली हाल चला। अरे मोरी मैया, हे देखा बड़की जीजी, ई त खेतवा भरे मारी मछरी न मछरी भरी है। अरे ललकी, वो त हमहू देखती है। अरे मोरी मैया, ये तरी मछरी कहाँ से आई गई दादा? अरे हे बड़की जीजी, ए, अरे जीजी, हमें जानी पड़ता बा जीजी, कुल मछरिया निरहू के सगरवा महकई हुए जानो जीजी, उतरी आए हैं अपने खेतवा मा। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरी दैया रे दैया, ये तरी मछरी दादा, अरे मोरी मैया, जैसे महुआ चुआ बा। आही रे मोरी मैया, हो देखा पड़हिनवा, हो देख गिरैया, अरे हो देख रहुआ, रहुआ, अरे मोरी मैया रे मैया, हो देख मंगुरवा कैसे जात बा। आही रे मोरी मैया, ई त हमरे खेतवा मछरी के बइहा आई बा मछरी के। ए बड़की जीजी, नदिया में पनिया भरी आए बा डबा डब। अहरिया निरहुक सगरवा, दोनों एक बराबर है गवा बा जीजी। वही महका पनिया आए बा जीजी, वही आए मछरिया कुली आए हैं अपने खेतवा मा। आही रे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, एतना मछरी, अरे जिज्जी, एतना मछरी अगर जब कुल पकड़ लियावा जाए जिज्जी, बजरिया में बेच दियावा जाए जिज्जी, त जानत ही 10-10 हजार रुपया त जरूर कमाई लियावा जाए। आही रे मोरी मैया रे बड़की जिज्जी, देखत यहाँ, देखत यहाँ कैसे जोरा मछरी है जिज्जी। अरे हे देख रे ललकी दखिनाही, हे देख, हे अहिरिया, हे अहिरिया कैसा मछरी टहरा दिया है। बड़की जिज्जी, यहू आइया, यहू आइया जिज्जी, बहुत जोरा मछरी है, पढ़िनवा हुए, पढ़िनवा कुली। अहि रे मोरी मैया रे मैया, हमरे त विश्वास ही नाहीं परत बाय। एतरी मछरी कैसे ये फराद होई गई? हाय, हे देख, हे देख दखिनाही, हे देख, हे देख, हे देख, कैसा बढ़िया बड़ी बड़ी मछरिया है। देख, देख, देख। जा हो बड़की जिज्जी, ऐसे देखते न रहबो जिज्जी। अरे जिज्जी, देखा, देखा ना। हाली हाल पकड़ा जिज्जी, पकड़ा। कुल मछरिया बड़की जिज्जी चला पकड़ लियावा जाए, हाँ। ओकरे बाद लइके चला जाए, बनावा जाए घर। आ जवन बचे जिज्जी, तवन लइके चल के बजरिया में बेचा जाए बैठ के। हाँ, 1000-2000 के कमाई तो होइ जाए बड़की जिज्जी, ठिकाई जाए, ठिकाए अपने सब का। हो ललका जिज्जी, ठीक कहती है कि नाहीं? अरे एकदम ठीक कहती है रे दखिनाही, एकदम ठीक कहती है। अरे जब कुल मछरिया पकड़ लियावा जाए तो लइके चल के बनावा जाए, खावा जाए अपने सब। आ जवन बचे तवन बेच लियावा जाए। बिकाए तो जाबे करे, तनी बढ़िया मछरी बाटे। अरे बड़की जिज्जी, मुला मछरिया देखा जिज्जी, मछरिया जिंदी है कि मरी है? जा हो ललका बहिनी, कौने आँखी देखती है तुहका मरी देखाती है? कुली जिंदी है, देखती ना यहाँ टहरती है कुली यहाँ से वहाँ। हाँ, हाँ, ललका जिज्जी जिंदी तो बाटे, कुली जिंदी है। ए बड़की जिज्जी, मुला मछरिया काहे लाल लाल देखाती है जिज्जी? तो फिर हमें तो जैसे जानी पड़ता बा मरी गए हैं कुली। अरे माई नहीं के, ललका पढ़िनवा हुआ ये सब, ललका पढ़िनवा। लाल लाल रहबे करत ही मछरिया। और जब मर गए होती तो कैसे टहरती हरिया बहरिया, हैं? जा ललका बहिनी है मुला एकदम पगलिनी। ललका पढ़िन हुए बड़की जिज्जी। तो और का ललका पढ़िन हुआबे करे, देखते ना यहाँ लाल लाल है कुली। हाँ जिज्जी, हाँ, ये वो ललकी मछरिया हुए जिज्जी। अरे जिज्जी, बतावती ना रहे एक दाई तुहसे कि जब हम अपने नैहरे जाई ही तो हमरे भैया लइके आवत है मछरी, मछरी मंडी से। इहे ललकी मछरिया लावत है जिज्जी, बड़ी बढ़िया बनावत ही हमरे भौजी, मजा आइ जात है खाई मा। बहुत चटकुअरिया बनत है जिज्जी, बहुत चटकुअरिया। अरे बड़की जिज्जी, त फिर देरी ना करा जिज्जी, देरी ना करा, चला हाली हाल कुल मछरिया पकड़ लियावा जाए, हाँ। अब तो जान लिया जिज्जी, अपने सबका लाटरी लागे, लाटरी। ए जिज्जी, अपने सब खुश, बुढ़िया देखे मछरिया तो बुढ़िया खुश। हाँ जिज्जी, जान लिया सब खुशिन के बात ही बाय। हाँ जिज्जी, तो फिर देरी ना करा, चला पकड़ा जाए हाली हाल मछरिया। अरे मोरी मैया रे मैया, हमार त करिहइया पिराए लागत है जैसे निहुरी थी। हाय रे मोरी मैया, जानी पड़ता बा टूटी जाए एकदम करिहइया अब्बा। अरे बड़की जिज्जी, कौनी खान पकड़ा हाली हाल मछरिया, करिहइया वरिहइया जिज्जी, बादी में देखियो। माई नहीं के तो जतरा पिरात है, हमही जानी थी, जानती है कि हम मजाक करती है। अरे बड़की जिज्जी, गुस्सा ना जिज्जी, हमहू मजाक नाय करती है जिज्जी। मुला जिज्जी, हाली हाल पकड़ लिया जाए मछरिया, नहीं तो और केहू आइ जाए जिज्जी, तो पकड़े लागे तो जिज्जी, तो पौबो ना करा जाए। वही तो कहती जिज्जी, हाली हाल अपने सब पकड़ लियावा जाए। तो बढ़िया मजा आए बेचे में, ढेर के मछरी रहे तो ढेर के पैसा वो मिले। हाँ, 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 अरे दखिनाही, हाँ। पकड़ हाली हाल पकड़, बड़रई, बड़रई पहिले पकड़, छोटई बाद में पकड़े। हाँ बड़की जिज्जी, हाँ, हमहू बड़रइन पकड़त ही हई। हाँ, पहिले बड़रई पकड़ लिया जाए, छोटई बाद में पकड़ा जाए। कहला कि रेडी रखा पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला। हाँ, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला। कहला कि रेडी रखा पीस के मसाला। हाँ, हाँ, खूब लचकाई के कमर पातरी हो, हो, खूब मटकाई के कमर पातरी। सैया मार ले, हो पियवा मार ले, हो राजा मार ले, गड़हिया में गरैया मछरी। सैया मार ले, गड़हिया में गरैया मछरी। सैया मार ले, गड़हिया में गरैया मछरी। कहला कि रेडी रखा पीस के मसाला, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला। हाँ, हाँ, खूब मटकाई के कमर पातरी, हाँ, हाँ, खूब मटकाई।